दौरवा उखाड़। अरे दुबिया उखाड़त है, दुबिया तो नीचे धस जाई। अच्छा। दौरा उखाड़ यार। सराऊ लोगन तोहन लोग आज जा तक गई, सिर्फ खेते में अइबा ना, तोहार माई आई तो देख के चल जाई, तोहार बउआ इहाँ देख के चल जाइए। ससुर लोगन तोहन लोग कौनो काम कायदे से करता ना है। अब खाए बिदा, खाए बिदा, खाए लेबा बाबू, हमरे भूख लाग बे, 10-10 दिन भर हम खाबे। का बारे खियावा था? हाँ, काव खियावत है? ससुर हमरे देन खाए लेते हैं, देखत है यहाँ खटत खटत मर जात है। बुढ़वा पीटे कपार, पतोहिया, पतोहिया। अरे सुन पहले गनवा। सुनावा। हाँ, पूरा सुन तब बोले, अगर अच्छा न लागे तो। बुढ़वा पीटे कपार, अरे बुढ़वा पीटे कपार, पतोहिया, पतोहिया गरम भइल। सही बा? अरे साले ढकेल मत। अरे गायक कहे तो ना गावत है, गावत है कहते है कि चूतिया तू ही है। बतावा, यहाँ इतना खट खट के परेशान रही थे। ए दादा, दादा हो। चले, वो हरियर, वो हरियर, हाँ, कुल बचाओ। दादा हो, ए दादा, दादा, अरे तो बुढ़वा पता नहीं कहाँ गायब हो गया, दादा। अरे, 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 राम राम। करे का पगले उगले है का? तू राजू बुढ़ौती में आई के खटत है, वहाँ तोहार पतो कारनामा करत बा। कारनामा करत बा? और का? कौन कारनामा करत बा? करत है तू? आराम से ना तो के बोले, कहा कि हमें एकदम पलट दे, दादा हो, दादा हो, एकदम चिल्लात रहा थे। अरे तो कब्बे से इतना जीरा घबरात रहा, हम भागा भागा है, तो तेरे दादा को बताई भी बात। बताओ, बताओ, का बात है, बताओ। ओ राजू, हाँ। तो है शर्म उरम लागत है कुछ? का भा? तो ये आपन जान दे है घामे में, तोहार पतो कुछ और देत बा। कुछ और देत बा? और का? अरे खुल के बोल। देख हुए का कहत बा रे? का देत हो? अरे राजू, पतोहिया देत रही। का देत रही? बस देत रही, बस इतना जाना तो हम लोग। अरे बतइबे तब की, तब तो है कि जौन की आवत है ना, घुमा फिरा बस देत रही, देत रही, पता नहीं का, बहुत खराब लड़का है यार। हाँ, बहुत खराब लड़का है। अरे तो राजू जाके देखबा पहले, तोहार पतोहिया देत रही वह। देत रही? ए पकड़। देत रही राजू। देत रही? हाँ? देत रही राजू। अरे दादा। सही सही बताओ पहले, सही सही बताओ का है? सही सही बताओ। उठाओ, उठाओ चाचा, सही सही बताओ। अरे मार के सही बताओ। तोड़ दिया मार तू। या देखा। दादा गाल तोड़ दे मार के हमें। चलाऊ ऐसे ऐसे करत है, ऐसे ऐसे जब दुई मुक्का पड़ी ना, अब गरियो तोड़ दे मार के गोजिया। सही से बताओ का है, जल्दी जल्दी। ए भैया, हम इनकर भलाई चाहित है, इन हमेशा हमें मार के गाड़ तोड़ देते हैं। कौन भलाई चाहते? कहाँ पाए? जाके देखा पहले तो पतोहिया देत रही वहीं। कहाँ? वही घरा। चल, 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 देखी तो। बाबू देखा थी धान निरावत नहीं है। चली मिली पहले उनसे, का हाल चाल बा। चल पहले, चल जल्दी से। सरऊ आए, कभा ई, कभा ऊ। अरे राम राम। ए! अरे का बा भैया? उठ, उठ, उठ। तो हल्ला राजू जान ले ले भाई, के लड़का के सच्चाई का बताई थे, तो लो मार मार के बिगाड़ पड़ा। सच्चाई करे। ई का कहत बा? का कहते हो? वो जब तू देख सुनत है। का सुनत है, बतइबा? बतइबा तू खोल के, कुल हम ही बताई खोल के। खोल के हम बताई, हमारा लड़का होके खोलता है, बताओ पहले हमने बताई। खोल के बताओ, खोल के क्या बताओ? बताई खोल के? हाँ, खोल के बताओ। 1 मिनट। नहीं बताओ, 1 मिनट नहीं। अरे, ई का, ई का, ई का? एने कहे तो खोल के बतावा। अरे, बतिया का है, बतइबा? अरे, बताओ, पूछत बने। वह तो आर, मैं वो जौन देत रही है ना, वो ने बताए। अरे, बताइबे। अरे, देत रही तो ना पता राजू का देत रही। अरे, तो हमें बतइबा का देत रही? का राजू तोहार मेहरारू है तो। उधर का पहले पीछे का, पीछे का अरे पहले। दादा। बता जल्दी से। उठ, उठ, पहले बताओ, सही बताओ, सही से। हाल है दूसरे सही घर बताओ। जा रे। को राजू? ये झगड़ा करवाया है तैं? झगड़ा कराया थोड़ी आया है। तब का कराया है? तोहरे पतोही सच्चाई बतावे आया है। सच्चाई का बताओ तो सही बताओ तो वो तोहर पतोहिया ना, हाँ। ऐसे खोल के देत रही। का देत रही, बताइबे जल्दी से। अरे भगवान, इन्हा लोग तो दिमाग खराब कर देते। दिमाग ना खराब कर देते हैं, ओकर, अबे ओकर कहा था उल्टा सीधा, अब जाई अपन, अब हमार पतोहिया तोहरे गाड़ी में अंदर डाल दे। ये वाला डालब। हाँ, हाँ, देख ले। ऐसे? वो बहुत चालू है वो। चालू हो? हाँ, सही सही बताओ, का रे, का देत रही? पता नहीं रे, पूछा का देत रही? अरे, एक ठे बाबा रहे ना। हाँ। ओने खोल के देत रही ना। का देत रही, बतइबे ढंग से? का देत रही, बतइबे? अरे यार, अभी अपने मेहररुआ जाके पूछा ना, का देत रही है। उ मेहररुआ से ना पूछी, तै बतइबे। तू देखे आज तै बतइबे। अरे हम तो देखले ही, लेकिन तू जा, बता जल्दी से, नहीं फिर अब। तोरो कुछ फर्ज बनत है मेहरारू से पूछे का, कुल हमें पूछबा? अरे तो हम दिन भर काम करत ही, संझा का आइब ने। अरे तो संझा कई बार ठीक हुए, लेकिन जाके अपने मेहररुआ से एक बार पूछ ला, का देत रही खोल के बाबा के। पूछा बाबू, पूछा के। का देत रही, सही बता। पूछा नहीं। सही बताओ ना, हम गोजी गोजी मार कब्बा हमने गाड़ लाल कइ के तोरा हम। नहीं बाबू, मत मारा मुझे। अरे, ये बात तो बहुत जोकर है, हाँ? ई का करत है? गोजिया देता? रहे दे, रहे सारे, रहे दे। अरे बता रहे, बताओ, बताओ, जल्दी बताओ, का देत रही, जल्दी का। हाँ, देत रही तोहार पतोहिया बाबा अपने ये कन्हवा और ये अखिया, ये अखिया से देखे है, देत रही पतोहिया तोहार। अरे सारे एकदम दिमाग चाट ना देता, हमर लोग के पागल कइ देबे तो सरवा झगड़ा करवाई देई। अब उ जाए अपने मेहरारू के मारी तब। तो मारिए ना, पहले प्यार से पूछे का देत रही, जब बतावे तब मारिए तू पड़ाका खींच। नहीं, नहीं, पहले तो बताओ का देत रही। बस देत रही बस। अरे का देत रही बतइबा? हे राम उठा ले। नहीं, मुझे अमीर को नहीं, इन सबको उठा ले। अरे, बाऊ मारा के तो। तोके चाही का? दादा। तोके चाही? मारी? मारी हम? नहीं दादा, तोहार पैर छुअत हई, लेकिन अरे मेरी भाई, अरे राम राम। अरे, अरे सारे यार, सारे सरऊ गाड़ी में जान बड़बड़ नहीं करा। अरे राम राम। बताओ रे, बताओ, बताओ, ऐसे मत डोल, जल्दी कर, बताओ जल्दी फट से। गाड़ तोड़ दिया, गिरा गिरा कर, कहा थे बताओ, बताओ जल्दी। नहीं बताओ, का सच्चाई बताओ, जल्दी कर। जैसे कि भैया, इतने साधु बाबा आ रहे हैं। अच्छा। ध्यान से सुना, गाड़ को, सॉरी, कान खोल के। अच्छा। हाँ, ऐसे साधु बाबा आ रहे हैं ना, हाँ। तो भिक्षा मांगेन। अच्छा। तब भौजी गइन घर में, दरवाजा खोलिन, हाँ। और वो भिक्षा दे दे। ए, बड़ी मरी माई, इतना क्या खबर है? एकदम सरवा हमार तो दिल एकदम धड़के लाग। हम कहे, कहा भा? जा बात करत, अपने सही से ना बतावत। यह बतिया तो हम कहिए बतावत रहे, तू सुनबे ना करता राजू हमार बात। सुनबे का करता है? तो घुमा फिरा के बतइबे सुनी। चले, घरे चल जल्दी से। चलो। सारे एकरे चक्कर मत पड़ा कर। जाई? का? घरे जाई अब? नहीं, हमरे घरे चल। जाता अब, जा तू अपने घरे आ। चलो, घरे जा, घरे जा, दिमाग न चाट। सरऊ एकदम पंचर कहीं नहीं है, एकदम चल, एकदम तोरी ना बस दौड़ा दौड़ा। चले, कायदे से चल। तो राजू, ये साइकिलिया कैसे उठाए यार? अरे भाई, हाँ? नहीं, नहीं, नहीं। अरे नहीं, नहीं, साइकिल है तो हमार साइकिलिया टूट फूट गई हुई, वजह से उठा के ले चलत है। ये तोहार पोतवा चूतिया, तू सबसे बड़ा चूतिया है। कैसे चूतिया है बे? अरे साइकिल पर खरीदे, चढ़ के चलावे बिना कि उठाए के ले जाए बिना? पागल है, नहीं, नहीं, साइकिल हमार टूट जाई, ई वजह से चढ़ी त ना पे, ई गोजिया से ले जाई त दादा पोता। टूट जाई, चली। का भैया? का भैया? अरे, ये तो का एकदम लंठ है। का बरे, ते कहाँ से आई है? अरे? ई सही में लंठ दिखात है। कौन लंठ दिखात है का? इतना दिमाग लगा के हम साइकिल लेके चला था, उठा के दोनों दादा पोता एकदम डंडा डाल के। नई साइकिल हमार खराब हो गई। डंडा कहाँ डाल के लेके आया है? अरे, मैं डाले एकरे हुंडवा में। ये तो तू जवान रहबा, तोहरो बढ़िया गाड़ी में डंडा डाल के उठा के ले जाते हैं। अरे, मोरी माई रे माई, अरे, जवान से मतलब ना, हम कहे पैसा लाग हो भैया साइकिलिया में, 3000 रुपया लगा है, पेंशन पाए रहे, वही के लेके आए हैं। तू फ्री काई करी है का? क्या का यार, मैं घूमत है रे? पहले का दो गोजी मारत है, ज्यादा घूमत हो। ए, पकड़, पकड़, पकड़ तो। केहू के तू मरबा? अरे, अरे, दादा, अरे, दादा। बिना मतलब दादा हन। कब सरवा चूतिया देखात बा। देखा साहबा, एकदम तो सारे बोले सहूर ना देख रहे, कौने घरे घरे आई? ई चाहे जेकरे घरे खोए। तू काहे के मारा? हमें पहले ई बताओ, काहे के मारा? तो का करे, का करे? मारा? अरे, मेरी मार, मैं एक साइड कर रहा हूँ, पकड़ रहे हैं। पकड़, सारा लंगड़ है, पकड़, पकड़, वहाँ ले जाओ, यार, ले जाओ, यार, ले जाओ, यार। अरे, तो तू भैया रुक। करत का रहे तो लोग? का? ये? अरे, घर है, लपरी घर है, वहाँ से आवत रहे, हम साइकिलिया भी में रथुआ करे, गड़िया में डंडा डाल दे। हम तो साइकिलिया खराब हो जाई ना। गड़िया में नहीं, नहीं, डंडा डाल दे, हाँ। चूतिया के कहा तन पता हो? पता हो? नहीं। ये गाड़ी में डंडा मारा था। हम चूतिया ही? और का राजू गाड़ी में डंडा डाल के ले जाता, पर ये डंडो तोरे गाड़ी में डाली हम ऐसे तब। अरे भाई। ये क्या मारा? हमरे गाड़ी में डलबा डंडवा? हैं? तू नइके साइकिलिया गाड़ी में काहे डाले है डंडा? हमार साइकिल चाहे हम डंडा डाली, चाहे जौन डाली, तोसे का मतलब है? तोने का मतलब, ई बताओ पहले, तोने का करे आए? मतलब ई है, नई नई है, एके पोछ ओछ के पर चढ़ाए के चाहे, तू एके मुड़े पे उठाए है। के पे चढ़े चाही? अरे यही अरे खराब होइ जाई साइकिलिया हमार सारे, नई नई बा, पेंट छूट जाई ओकर, गद्दी फाट जाई हमार, देबा? लाइ देबा हमार साइकिलिया? का करे, खरीद ली है? तोहने का करे आया है, ओकर मतलब बताओ बस। हमें परेशान मत करा, हमें जाए सारे, हमें बहुत दूर जाए के बा भाई। जाए दो, रुको। हाँ। एकर मतलब ये बा, हाँ। तू नई नई साइकिल काहे खातिर खरीदे? जब चढ़त ना आया ओपा, यूज ना करते हो ओका, तो काहे खातिर खरीदे है? अरे सारे, खड़ी कर, खड़ी कर। चला मत ले चले, भाई डंडा ले चलो। सही बतावा, एकर बियाह कर, ठीक है। हमारे बियाह तक मर जाएंगे। हाँ? अच्छा, ये। मर जाएंगे। मर जाओ। तब का? सारे तोरे बियाह तक मर जाब। तब का? अरे मान ला जीते रहा, हम पूछत हई, अगर एकर बियाह करबा, एकरे बियाह में गाड़ी मिली, तब तो ओकरे गाड़ियों में डंडा डाल देबा। अरे गाड़ी में डंडा ना डाल देबे यार, साइकिलिया तोने का बताई? गाड़ियन मत आने, हमार डला जी तोरे में। ए, कौने घरे घरे एकदम साले हमें पगलवा देता। अरे, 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 दादा जाएगा। अरे, अरे, अरे। अरे दादा, भाई लड़किया है वो। लड़का है? हाँ। डालत बा लड़का है? हाँ? बहुत मार बब्बे हम। तो का करे बिदा, तेरे बताई दे। वह तार देखे, तू एक दिन ताक झाँक करत रहा बहुत। के रे? उनके पतोहिया के। केकरे पतोहिया के? अरे उहे। उहे, उहे। चिरगना, चिरगना। अरे तो पागल है का रे? ओकरे घरे हम दूध लेवे जाइत है। अच्छा, दूध के बहाने जात है। ये तो नीयत खराब है बुढ़वा के। देख ला उहे, दूध लेवे जात है, पोता कमरे पे, पतोही के दूध ना होत बा। अब तोहन लोग आए कहत है कि वो जात है ओकरे घरे। पतोही के दूध ना होत बा? नहीं। कहीं तो इतना खत्म कर देते हैं। अरे मोरी माई, हम दूध, अरे ससुर, हम गाय के दूध ना पीत। पतोही के दूध पिया था? अरे मोरी माई, माई, अरे सारे एकदम पगले है का, हम एकदम परेशान कहीं ना आवत, का बताई? का रे? बताइए, भगा भाई, ये लेके। ए, अरे तो दादा है नी। हम तोसे बड़ा है, इज्जत से बुलाओ। ए, खुश हो, अगर तो बियाहवा करिए, देख ये डंडा देखा तो। घर में डलवा दो बस। ए, ते बताओ का करे? बाप रे बाप, एके पढ़ाई लिखाई बा बुढ़वा ई। ते का करे है? हमरे रास्ता में कैसे ते खड़ा भई, बताओ, तोने दोनों मिला। अरे, हम तो तुम्हें एक ठे खुशखबरी देवे आ रहे हैं। कौन खुशखबरी? कौन खुशखबरी? तू राजू इतना गुस्सा था का, तुम्हें बताई? नहीं, बताओ, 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 चला, बताओ। चला, चला। ए, कब छेड़ता नहीं? ए, सरवा लंगड़ आदमी है, सरवा चला, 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 जाम बहुत तेज है। ए, बताओ भैया, कहाँ पर? बता, बता के सारे जाए देतो सारो पागल। जाना था? हाँ, सट मत रहे, तुरबा खड़ा। सटा थोड़ी है, खड़ा है अपने से। हाँ। तोहरे सड़वनिया के ना, हाँ। दो दो लड़किया भा बुढ़वा। हमरे सड़वनिया के? तब का? बस सारे बुढ़ाई के बता लड़किया हुई है अब। इनके सड़वाने तो लड़का होई गए। अरे बुढ़ाई के ओकरे जवानी में लड़का हो ना, हमारे बुढ़ौती में लड़का होई है। हाँ, ले जा, इन्ने सारे साइकिल पूरा पेंट और खराब कर दिए। ए, छू मत, ए, छू मत, छू मत। ले जा, खड़ी केका। ठीक है। खड़ी केका। ए, ये सवा गोड़वा कुल तोड़ देते बुढ़वा। हाँ, आ है, कहता सड़वानी लड़का बाबा हमरे। बुढ़ाई के बाद हमार सड़वानी लड़का होई ओकरे। बुढ़वा आ है कौन लोग? छेनवा ना खियाई का? छेनवा ना। चक्कर में खिसियाते बा, सोचा तो पैसा खर्चा बाबा जी ठुल्लू खा ले। आ है, बाबा छेना खाया है। ना, हाँ। बाबा जी के छेना। हाँ, बाबा जी छेना खा ले। शाबाश, शाबाश, शाबाश। यार अरे? छेना। छेना खियावा हम्मा? काय खियावत है ना? तोरे दादी के लड़का भय है, दू ठू, एक नारे। के करे रे? ठीक है। अरे तोहार पोता है नहीं? तो पोता है तो कर का तोरे मतलब? सड़वान कर का लागी? दादी। हमारे सड़वान लड़का है क्या? दू दू लड़का बा एक नारे। दू दू कैसे? अरे सारे उ तो बुढ़ाई के बाय। बुढ़ाए का होत है? ऐसा ना हो। हाँ। शरीरिया बुढ़ात है। हाँ। समनिया ना। अरे मेरी माई, माई, अरे पगले उगले है का रे? अरे ओकर पगला है ना है, जौन तू जैसे ताकत है जाए के दुधवा लेके। पतोहिया के, हाँ। ऐसे, ऐसे। के के? पतोहिया के। पतोही, पतोही के हम ताकित है, दूध आने जाइत है। मेरे पतोही के लड़का ना, ओथुआ दूध ना होत। अच्छा ठीक, का कहत रही भाई के? का भाई कहत रहे? भुलाई गया का? छेनवा ना खियइबे? का? छेनवा। छेनवा ना है बाबा जी, ठुल्लू खाए ले। आया छेना खाए। तोरे भाई सकल सड़वाइनी के दू दू लड़िका पैदा बा, एक्के नारे। के करे? तोरे सड़वाइनी के। अब तू हमने के ले चला पार्टी उर्टी करा, पार्टी। पैसा, पार्टी? पैसा। Party, party. पैसा दे, पैसा। अरे गड़िया पैसा दे, पैसा, पैसा दे, हमरे पैसा ना, हम साइकिल खरीद ले, जितना पैसा रहा हमरे पास दे। चल, तो साइकिलिया बेच दिया जाए। साइकिलिया बेच दी का? ऐसे जाओ बेचे। का? साइकिलिया बेच दी, पार्टी हो जाई। तराऊ, साइकिल हमार जान है, साइकिल बेचबा तो मार देबे ही तो लठिया, लठिया देखा, अपने गाड़ी में पैसा रखे हुआ, अरे, सॉरी यार। अपने जेबवा में पैसा रखे हुआ, देखा, देखा, तो हुआ। पैसा ना है सारे। पैसा अरे? ना, तो हुआ। अरे, पगड़िया का खोलत है? अबे, टाटा छोड़ दे। देखा ही, देखा ही। कहीं धोतियन तो ना बांधे हैं? अरे, दोनों निचवा का जेबा होत है, निचवा। निकाल लेता डाल के। ए दादा, हाँ, हाँ। यहाँ आवा। का? यहाँ आवा, लगा, हाँ। हाँ। ए, ता दूरे रह रे। ए। ए। ओमे हाथ, अरे चड्ढी ना पहिरे। हाँ। अरे तोहने पगले उगले है का रे? चड्ढी ना पहने? नहीं। तबे तार पतोहिया बतौते रहे तो चड्ढी ना पहनता। यार, यार, बड़ा कंजूस बुढ़वा बा लागत बा। इन चड्ढा पहनत है। हाँ, हमने सोचे इतना बढ़िया जौन है कि खुशखबरी दे, कुछ खुशी में कुछ खियाई दे। लेकिन बुढ़वा बहुत कंजूस निकला। कंजूस का हो? आ है जौन है, सलोनी गड़िया पर तो हम लोग आए, बेरो मारता है। ऐसे बड़ा कंजूस हम कहीं ना देखे भैया। हाँ। सरवा नई नई साइकिल खरीदे से बतावा, चढ़े के चाहे तो उल्टा होके ऊपर ले जात बा। का चढ़े के चाही? नाई, नई चीज पे हम ना चढ़ी। ए भैया, चला हम पुरानी हो जाए तब चढ़त है। चला। अरे राम राम। मार तारीख।